सौतेली है, सौतेली। घरे से के सौतेली कैसे कहा दूसर माई बाप आई हन तोर दूसर। बिट्टी। का भाभी? ये आवा। का बा भौजी, का बुलाऊ है? का करत रहो बिट्टी? वो जात रहे ना, हमके वही छते पे जात रहे, हमके छता साफ कइ दे। चल रे, बियाह कइ दे। हटा, हमार बियाह कइ देबो। अबे ना आए, अबे पढ़ ली भौजी, तब मैं बियाह करना। हमहू ना करब बिट्टी, तोरे बिना हमार जियरा नाई लागत। अच्छा लागत रहे ना बिट्टी, जाऊँ छोटका वाले में से ना दू तीन ठे मरचा तोड़े आवा। तू जा तोड़ लिया आवा। अरे हम बटोरो तने, तू जा तोड़े आ तो छोला बने समोसा। आय है, कुछ है का भौजी आज? आज कुछ नहीं रे, हम सोचे तोहके खियाई देई। अच्छा, भौजी हो, कहत है ना, हमका भैया के लगे फोन करके एक आईफोन मंगवाई दे। आईफोन लेबू? हाँ। चला कहि देबइ ने, अबे एक महीना और एक हफ्ता और आईफोन नहीं तो वाटर, कोनो भी मंगाई देबू। सब कहते हैं आईफोन ना पानी में डाल के निकाल ला, पानी ना जाते। तो तू पानी में जब तैरू ना, ऐसे पानी में चली जा, वीडियो बनाई लू। हाँ, वीडियो बनाई लेब, सोचत ही ना, जब ओका ले लेब, हम वीडियो बनाई। हाँ, तोहके देवाई देब ना। वीडियो बनाई भौजी, हाँ। तोका खराब ना लागे। सच्ची बताई? एक हफ्ते बाद तोहार बर्थडे है ना, तोहरे भैया से कहे रहता, भैया लिए आई है। सही में? सही में। तब तो पार्टी देते था भैया, मानी के। ऐसन भौजी सबके रहा आजकल। हाँ, भौजी चल, तब बनाई। होत है। हाँ, जा। जाई तो लिए भौजी। जा। बिगड़ी ही ना? नहीं, जा, हम है। ये भौजी बिगड़ी ही ना? का करे बिगड़ी है, उनकरे घटत हम हमरे में से तोड़ लेते हैं, हमरे घटत हम उनकरे में से। लेकिन सब कहते हैं बड़ी चाचड़ीन है। जा कह दू, हमार भाभी मांगिन चाट दे, आई है तो। जाती ना? हाँ, जा। लेके आवत है। तो जल्दी से बनाई। हाँ। छोड़, प्याज उबाल लू। मरचा तोड़े निकल दे, चप्पल पहिन ले होई, तबो इतना कुल हर, कुल गड़ा था पता न का। ये भौजियो हमार कम नाई है। अबे काल मार्केट सब गए रहन ना, कहीं मरचा धनिया मंगाई ले। अब हम चली मरचा तोड़े। जाई दे भौजी कहीं तो जाई तोड़ लेके पकड़ी। हमें लागत है यही है का। या फरत बा को तोड़ी ले। उतने फरौ बा का बे, बच्चा बा, बतिया जाई दे। भौजी चार ठे कह रही, चारे मिलौ बाटे। ये झुराई गवा का, भेजिन हमें ये मरचा लेबी ने। यही फूले के तो पेड़ है। जाई दे, इतना बहुत बा। जाए, इतना बहुत बा, चली जाए। ए, हे, रुका। का बा भौजी? और तू हो, तोके लाज शरम ना लागत, कुल तोड़ दे जात हो? अरे भौजी, भाभी मार कही ना कि जा तोड़ लियावा। अरे कुल मिर्चा दे, मिर्चा दे कुल। हे देखा, ज्यादा ढंग से। देखा, हट जाऊ। कैसन मरचा लेबू तू? अरे हमार पेट जियाई खियाई हम, लेबू तू? अरे जियाए खियाए हऊ त हमरो खेतवा में त जा तू तोड़ तोड़ लइके आवत हू। ये देखा, भौजी मार कही ना बिना मांगे तोड़ के लइके जातिन, जा तू तोड़ लियावा। तहा भौजी का तो तोड़, भौजी तोड़ दे, चला, चला ए, तू। हमरे भौजाई के बारे में अनाप शनाप बोलबू ना, भाई गिरा के तोह तोड़ दे। मिर्चा दा, मिर्चा दा। मिर्चा। एक दिन नमक आने गए, नहीं नमक ना तेल ओलाने गए रहे। आ तू लंका डाइन हऊ, सबके में जात हू, डंड डंड लियावत हू, तब ना जाबू तोरवा बिरवा कुल उचार लियावत हू। हाँ, नाई बोलत है, तेका मतलब जिन सोचा ना, तैसे मार दे, मोनस खून फेंक देबू। हमहू ऐसे देख मार दे भाई। हाँ। छोटे, बड़े छोट के लहन नाई बाटे। ये बड़का पापा पता न का देखे गरन देख लिया है टुबुक्की भरे के, ना कहे रच के लंबी तंबी लइके आई। मिर्चा दे। ना दे मिर्चा। मिर्चा दे, हम सब्जी भूज जाते, मेहमान आए हैं हमरे किया। तोरे के मेहमान आए तो ठीक है, लेके जा तोड़ी ले ना, तोरे हाथ गोड़ ना इन्हें जरिए बाबा। हमारे खेत में खमाई जबरदस्ती। अब जाते अपने भौजी से बताई थे। तोहरे हाँ। चला, चला, तोहरे भौजी कूटे, तू कूटे। का कूटबू? हम अपने भौजी से चलती खुदे बताई थे। चला, चला, मरचा ले ले तो तोहार फाट गया, हट चली जाऊ। हम जाई ना जाई, तोसे का मतलब जा है? बता, मऊ चलती, चला। कहाँ जाबू? चला, तोहरे भौजी कूटे, तू कूटे। हले ले आपन मरचा ले, खाई ना। दे। चार ठे मरचा तोले ताई छुछ माछर भई हैं, लड़त हैं। अच्छा, खुद के चोरी करबे करत हो, तू सिखा दे, चला, हम चोरी छोड़ाई था आज। हमार कौने बेला गई ना, अभी तक आई ना। आए होते ना, आलू वालू बैठा गए हो। जा, इधर से बर्तन नहीं माज ले। आई ना, देखा तो ना है। ए बाबूजी। हाँ? बैठा। आई गऊ? आई गऊ, भेज दू मरचा बिंजा, मरचा लइके आवा, कल डाइन है भाई। मरचा, चार मरचा तोड़े रहे, छोड़ ले साथ में सोख के। कहा था करे, आवत है तोरे भौजी के देख ले, तो ये कुछ सिखाई है तो, हैं? कहीं ना आवत है? हाँ। आवाज उनके बताए भुतुरा के ना। कहो हे? का आवाज कूद चले आओ सुन रे? खुद के तो चोट्टिन हवे के रे। अबे इहो के तो केहू घरे जाई, इहो चोट्टिन सिखाइ देते चोट्टिन का रे भाभी, आ रख ठुनकी जिन। रे, कैसे हमरे कब्बई के ठोक दन तीन ननद के तना ठोकत जी नहीं। ते खुद के चोट्टिन हवे के रे, ये माई तोर चोट्टिन पना सिखाए है ना? हमारा माई को पढ़े से जैसे तू चोट्टिन ना चुरा के ले चली जा, तू खेते में से वही पात गोभी रे चाउमीन बना नोच के ले चली गई तीन। और आज के बाद अगर तू हमरे खेते में दिखाई गयो ना, तार हाथ हम काट ले, समझ लो। ले काट ले, ले, ले। हाँ, काट लेना, तो काट ले, ऐसे मार देना, तो भाभी का तू यहाँ घरे में ले चली, तो बात बनाई दे। बनाई दे। आए पर पड़ा जाबू, सुन, चाव भर जाए के। अरे हम चोट्टी नहीं अपना। हमका लाज शरम नहीं लागो, गाँव धीरे तोड़ तोड़ दू। तू जाबू ना जाबू। लागत है, बात एकदम बेशरम हो तू सभे। तई बेशरम रे। हे देख, तोसी ना बोलत हई। तू हमरे घरे के हो, तोरे घरे के नाई। हम तो खानदान ही हई। ए, हमार खानदान का है रे? तो सुंदर हमार खानदान है। अरे, तई चोट्टी रे, चोरा ले हमार मिर्चा बता ना बड़ा बड़ा ना। अच्छा, सुंदर एक खानदान है। हे भगवान, हमरे घरे के अलावा जे खाए, तो हमार जे हमरे घरे तीन ठे पात गोभी ले गए ना, हरदम खाए पदता ही रहा, सही बताई। और जो मिर्चा वाले है रहू ने, ऐसन टोना मंतर करे है, खा, खा, खा तो ना, हरदम लैट्रिन में भगतू। पात गोभी खाए तोरे घरे वाले कोनो पड़पड़ाए नाई रे, गैस नाई बने सुनने के। जानते तोर भतरा आए रहे, तोरो भतरा खिया रहे, वो बेचारा आए हमरे कुर्सी बैठे, कुर्सी ही हमार टूट गई। अरे, अरे। सत्यानाश हो गया। नसीब में बैठा रहा, एक एक घंटे निकलबे नाई करत। कैसे सोए रहे ओकरे लगा रे? हमरे घर आए रहे, खाए रहे, इतना गंध हमार उतना भगाए दे। तोर बुढ़ऊ खाए रहन, बुढ़ऊ तोरे घर सब खाए रहन रे। लेकिन हमरे बूढ़ा गैस ना बनस, बस तोरे भतरे ना रे। अरे, परसों ये तो गोभी चोर ले गए रहे ना, तोसी मांग के, ओए खियाए रहे। चोराई ले, तब तोरे घरे वाले पड़पड़ावत रहे। छी, पड़पड़ा दू का यार? तू भी खा लेबे, पड़पड़ाउबे तब। हट, कितना बदबू मारत है ताई। ताई रे, ते हमरे घर में आया और ते गन्हात रे। हे मिर्चा देखा तो खिया दे, बवासीर हो जाए तोरे। तोरे बवासीर हो जाए, तोरे भतरा बवासीर हो जाए। अब कुल बात छोड़, जौन हमरे घरे बगल संडास बना, कुल हमरे खेत में जौन कुल हगत हुए जात है ना। जब हमार पात गोभी खा रहे तो उतना हगत तो तोरे खेतवा में जात है। एकर भैया खाए रहा, पर, पर मारत रहा। अरे भैया मार तो बोल जी नहीं। बात है भाभी, ई बहुत उल्टा सीधा बोलते। एकर ना, का तो भाग पकड़े थे, ई चोचला ने पटवा फेंक दे। इतना तोहर जुबान बढ़ गया बा, कर इतना सिखाए दे है के? अरे तेरे, ते अपने बेटा को का सिखाए है? कौने बेटउआ के? नहीं, नहीं, ले, ले, खाई ले, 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 खाई ले। भौजी का तू तने बजाई। बजाई दे, बजाई दे। जब नहीं तई। सीधे से कहा चल ली जो तोर घर नहीं हवई। पता नहीं एकर माई बाप कौन एकर संस्कार देहे हैं। एकरा तोर माई बाप कभी जन्मत मर गए भले। जन्मत मर गए। एकर माई बाप अब जियत हैं, तो जियत ही मार दे है। कहाँ है एकर माई बाप? जात भौजी, ई सौतेली है, सौतेली। छुपाई के रखे रहे ना भले ऐसे पुलिस। सौतेली है, सौतेली। कोरे ते के सौतेली कैसे कह रहे? दूसर माई बाप आई हन तोर दूसर। एक तो एक दूसर माई बाप आए ना तो देख रहे तो हमरे घर एक आग लगा था। चल निकल ये, चल। रुक, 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 रुक। हम मिर्चा है गिरे भैया, मिर्चा हम गिरे बा। ले ले, खाई के बस फिर हो आई ले। कई हो आई ले। चल इधर। करे, आज तक हम ओके कहे ना रहते दो सौतेली है तो का करे बताए रे? आज ना कल तक खुलहिन के रहा। चला हट, चल जा, समाता रिश्ता बांध, आजु बाद हमरे दुआरे आऊ मत। चला अच्छा कि हो, ऐसे बोल दू, अबे तारे 1 किलो तेलवा लगी रे, कौन दे? अच्छा। कैसन हमें सौतेली बोलत है? हे बिट्टी हो। ए भौजी, कैसन हमें सौतेली बोलत है? जानू तो हमारी बात तोहसे ज्यादा प्यार करत है। देख के पलपली मचा बिट्टी, सही बात है, तोहसे बतावे ना चाहत रहे, बाकी ता माई मर गई रही, तो ता सुरकी माई अरे सही तोहसे प्यार वार करेन कि ना? भौजी, हम अभी ना जानत रहे कि हम सौतेली है, लेकिन तू सब में इतना प्यार दू ना, हम कबो एहसास नाहीं कर पाए कि हम सौतेली माई बिटिया है। हाँ, ओ चीज बर्दाश्त होता ही ना सुनरिया से। चला बेटी, चला अंदर, चला खाए ले, ले। चला चाय पी ले, बनाए है, आवा। चला भौजी, आवा। आवा जल्दी से आओ, खाना खा ले। बतावा, हम सौतेली माई बाप के बिटिया रहे, लेकिन हम ये घरे में, 17 से 18 साल तक होई के, अभी कबो हम भाप नाहीं पाए कि सौतेली माई के बिटिया रहे। भगवान करे हमरे जैसे जितना सौतेली माई, सौतेली बिटिया होई ना, सबके ऐसे मान सम्मान प्यार मिले। बतावा, हमार भाभी भैया में कितना प्यार करत हैं और हमरे खातिर देखा पड़ोसन से लड़ियन के कैसे ऐसे बोलिन हैं। मान गए सब एक जैसे नाई होते हैं।